ललकी दखिनाही तनन से कि उ जमाना रहा। सही बताई थी, ऐसे अपने सखी के साथे निकरी दी। और हम जाने बतुआत बतुआत ही ससुरे के बात, कब संझा हो जाए पता नहीं चले। वैसे हुअत रहा हमरा लोग के साथे जिज्जी हो। अरे हमारे जिज्जी, समय वैसे रहा, समय वैसे रहा। बाकी ये जिज्जी बहुत दिन के बाद आराम मिला है तिनची। इतना खुश हो ना हुआ जिज्जी हो, नहीं केहू का नजर लागी जाई। अरे चुप कर तू ललकी दखिनाही, ऐसा कहा करबू ना तो तना नहीं का नजर लागी जाई। देखा हम कितना बढ़िया आइडिया चलाए दिहन है कि आराम करा जाता है, आराम। यह देखा भैया, तीनों सरहज यहीं बैठी हैं, बाकी जे फौनवा कइके हमरन का बलाई ही, वे तो देखी नाहीं परत ही। हाँ रे ननदोई, तहरे दोनों जने कब आइ गया? ना फोन, ना फक्कड़, ऐसे कैसे आ गया? उस तो आठ दाईं बलावे के पड़ता फोन में, "आओ भैया, आओ भैया, चला आओ, ननदोई घूम जाओ।" आज कैसे चला आयो अकेले? हमरन का आएब, जब तहरन का ना ठीक लागत है, तब वापस लौट जाई। अरे नहीं, नहीं ननदोई, ऐसा ना बात ना है। आ गया है तो ठीक है। आवा ना गा है, हमरे दोनों जने इमरजेंसी में बलावा गयन है, फोन कई के बलाइन ही कि बहुत जरूरी है, चलाओ। नहीं जानत हो, हम दू जने का घर छोड़े भरे का है ही नहीं है। घर के सारा काम करे के परत है, चूल्ही फूकी, बर्तन माजी, चौका लगाई, झाड़ू बहारू, सीधा पानी तक करे के पड़त है। आटा ओरान तो गोहूँ पछोरा, चाउर ओरान तो चाउर बीन बानी के धरो। और का, तहरन के जौन ननद ही ना, हींग में पानी नाहीं डौती है। हमरन के हालत इतना खस्ता भा रहत है, कहूँ आवे जाए के पड़त है, तब भाई देही पे नवा कपड़ा पड़त है, तब हाथे गोड़े में साबुन और तेल लागत है कि तिनची भैया तेल लगाई ले, कहूँ जाए के है, खौराने ना रहे, नहीं इज्जतिया मिट्टी में मिल जाई। तहरे ननदिया ही जवन बड़ी बड़ी हाँकती ही, कहिए हम हिलत डोलित नाई नैहरे में, पलंगिया चढ़ी बैठी रही थी। जानत हो, हमरे माई बीमार ही, हमार बहिन बा, छोटी बा, अबहीं शादी ब्याह ना किहे हई। हम खाना बनाइत ही, कुल्हिन घरन का खियाइत ही। तहरे ननद बाटी न, वो रोजा बीमारे रहती ही। सारा जिम्मेदारी हमरे ही मूड़े पे रहत है। कहाँ ही न दोनों बहिन चंपा बसंती? सनेस भेजवाई दियो कि तहरन का मरद आए है। अच्छा, फोनवा करे रही कि आओ, बहुत इमरजेंसी बाटे, ननदोई चला आओ, तहरे तीन जनी तो रहियो नहीं। हे छोटका रही है, छोटका कहाँ गई, राम जाने। हे ललकी दखिनाही, अब का होई, अब का होई? हमरे तीन जनी तो दोनों जनी का कामे पे लगाई देहन है। बहुत आराम किही नैहरे, बहुत आराम किही ससुरे। अब का होई, जान पइहैं ना कि हमरे मेहरारून का काम पे लगाई ही, त हमनों का चार बात मिली, उनके दोनों जने कूटी जइहैं, जन कूटी जइहैं। हमार बड़की जिज्जी, हमरे का करी, हमरे के तो उतना दिमाग नहीं चलत है, तहार दिमाग चलत है, अपन शैतानी खोपड़ी चला हमार जिज्जी, और कोनो जुगाड़ लगाओ कि लोग जाने ना पावे कि तीन जनी आराम करत ही, दू जनी से काम करावत ही, तीन जनी बीमारी का बहाना बनाए बाटी, एका कोई ना जान पावे। हाँ जिज्जी, जल्दी सोचो कुछ, जल्दी सोचो। अरे तीनों जनी का आपस में खुसर फुसर करत हो? बुलाओ अपने नंदियन का कि त हमें ले चलो जहाँ बाटी तीनों जनी। अब घरे नाहीं देखाती तो कहाँ चली गई? आवा हो ननदोई, आवा हम लाई चली तहरन का, तहरन के मेहरारू के लगे। आ ये लोग का लाई चलिहैं, का बोलिहैं, का बतियइहैं, इनके लोग लाज लिहाज कुल भूल गई हैं। आए हो, खड़ा है, तब से ना बैठे के, कहीं ना पानी पूछी, अपना सब पलंगिया चढ़ी बैठी ही। आओ, आओ हमरे साथे आओ। तहार बात हम्मे नीक लाग, घर भरे में तुही एक ठो परिवार पहचानत हो। जा दीदिया, हम कहत रहन कि अबही न चला, अबही न चला, बाकी तही सब क्या नहीं चला, माई के चला, माई के। माई का का जनी का तीन जनी जड़ी बूटी सुंघाई दीन कि माई नहीं तीन जनी की ओर गई, हमरन के बतिये ना सुनतीन। काम करत करत हम करिया हुआ न जाइत ही हमरे। सही कहे छोटकी, घरे केतना मजा करा जात रहा, एक कटहल नाई करा जात रहा। हमरन का मसे कुल काम करके बेडे पे खाना लाई के दियत रही ना। सारा कसरिया निकरा आवत है, जतना सुख करा गया उतना भोगा जात है। देख्या गवहिया, देख्या, ये असलियत देखावे के नाता तहरन का हम बलायन है कि देखा तीन जनी तहरे मेहररुअन का कैसन का पेरे हईन। खुद तो तीनों जनी आराम करत ही, अनके दोनों जनी बेचारे से काम दीत है। का रे ललकी दखिनाही, जौन सोचा गए रहा कि हलिया भरे रहबे करिहैं, हलिया के बदियो रहिहैं, त तनिक हमरे मजा करा जाई, बीमारी के बहाना बनाई के दुनो जनी से काम करावा जाई, बाकी नइकी एकदम चौपटाचार कइ दिहिस। कहा चंपा बसंती, बीमार है दुनो जनी। रे मोरी मैया, ये दुनो जने कब यहाँ का पहुँच गए? घरे तो बड़ा नाटक नौटंकी तहरे आवत है, बीमार हन, सारा टहल हमसे करवावत हो दुनो जनी। चलो घरे दुनो जनी, पसाई लियाब दुनो जनी के, पसाई लियाब। और का, जतना दुनो जनी आराम कई के मोटानी है ना, अतना पसाई लिया जाई तहरे दुनो जनी का। अब हमरे आराम करा जाई, तहरे दुनो जनी काम करो। अरे, ऐसन कौनो बात नाहीं ना। काम हमरे सब नाहीं करी थी, भौजी लोग करत हिन, बाकी त भौजी लोग के तबीयत बहुत ज्यादा खराब होइ गए, सीरियस होइ गए रही ना। त हम कहन भौजी आराम कर ले दो चार रोज, त कमवा त रोज ही करे के बाटे। त ऐसन कौनो बात नाहीं है, नाराज ना हुआ तहरे लोग। नाहीं हो गवहिया, मानो ना तहरे दुनो जने, मानो ना। अपने आँखी जौन बात देखत हो, ओका कैसे झुठला सकत ही इनके दुनो जनी? हैं? दू जनी है, आ तीन जनी है। पाँच जनी मिल के तहरे दू जना का धोखा दिया बाटेन। ऐसन कैसन सह सकत है? अब तो हम ही अकेला बाटी कि जौन तहरे दुनो जना का सच्चाई बताए दे बाटी। अब जनी बूढ़ा बाटी, वो नाहू नाहीं कुछ कहते न है। अब देखा, तहरे दू जने आवत है, तब बूढ़ा तहरन के ऊपर चाप चढ़ाए रहते। हे भैया, हमरे बिटियान का तकलीफ ना दिहा, बड़ी दुलार मान का बाटीन, काम बूत नाई कर पैतीन। जना, ऐसन ऐसन त प्रवचन सुनावत ही तहरे दुनो जन का, अपने आँखी देखाओ। अरे भौजी, हमरन के सुख मा काहे आग लगावे पे तुली बाटी? आ, ऐसे तू बढ़ाए चढ़ाए के कहबू ना, त घर वाले जइहन के दुनो जने, त हमरन का चटनी बनाए दिहैं, भुरता बनाए दिहैं, जानी है। ये काम करो कि दुनो जनी बैग पैक करो ही लागे, यही लागे खड़े खड़े हम दुनो जनी का लियाए चली थी ही। आ चलो चली के जौन यहाँ काम करत ही घरे काम करो। अब मजा आई। दुनो ननदई का बलाइ लिहन, ननदिया चली जइहैं। त अब टंगरी चीरी चीरी तीनों जनी टहल करिहैं। बहुत ही आराम किही दुनो तीनों जनी, बहुत ही आराम किही। कहो बड़की चाची, तू तो कहत रहे कि अपनन का सुख वाला दिन आइ गए, सुख वाला दिन आइ गए, दुनो जनी टहल करिहैं, कुछ दिन हमरे सुख करा जाई। गवा जीजी कुल गवा, टाए टाए फिस भवा। अरे ललकी दखिनाही, हम का बताई, का बताई, जहाँ ई नईकी छटकी रही ना, तहाँ हमरन का सुख नाई रही। ये हमरन के सुख के बीच में टांग अड़ावत रहत ही हरदम में।